तब और बतावा हो फुफ्फा, घरे का हाल चाल, खेती बारी कैसी बा? खेती बारी त पूछा ना सुखे बेटवा, सब बरबुताती बा। ए सारे के दयू राजा, देखत हा कब बूंदी बांदा होती नहीं ना। एमन धान सान बैठावा रहा 2-4 बीघा, सब वैसे झुरात बा। लागत बा अबकी धान सान कुछ होबो ना करे। अरे काका, तू दुखी ना हुआ राजू, खाली तोहरे धनवा ना झुरात बा, हमर सबके वह हाल बा। तोहरे वारी धान वान ना होए तो यहू वारी ना होए। हाँ, सब जने वह रोटिन से अबकी साल काम चलावे के पड़े। अरे अब का बताई, इतना रुपया खर्चा होइ जात है खेती बारी में, सारे कुछ ना होए, सब नुकसान है तब आ जाना। अरे अब ई सब छोड़ा हो फूफा, ये बता बुआ कैसी है? ठीक ही नहीं है तोहार बुआ। अरे तो अकेला आवे लाग्या फूफा, कम से कम बुआ के लाए आवे के रहा साथवा राजू, तू तो अकेले चला आया ससुरारी मजा करे। अरे हम तो कहत रहन चलाई का, लेकिन का बताए भाई, भैंसिन गोरू के पीछे परेशान रहथिन, कोहर पाती ओकर एक ताए। अरे नंदुआई नंदी को ले आए होते तब हो। इतना साल होई गा रखिया वखिया बांधे ना आवती, वैसे दूसरे का हाथे राखी भेजवाई दिया थी। हमारे बड़ी मोह लागी बा, कितना साल होई गा देखे नहीं नंदी का। अरे चला हो सढ़वाइन, अबकी नहीं आए पाइन, अगली बार आओ तो साथे में लइके आओ। अरे जयराम हो फुफ्फा। अरे जयराम हो बलवारी बेटवा जयराम, आओ, आओ, बैठा हो। अरे नहीं काका, बैठब ना, बैठा रहा तो सब ऐसे खड़े हम ठीक है। ये खटिया तो उहै है ना जौन कल यहाँ टूटी रही? हाँ, हाँ, उहै आ हो, लेकिन डेरा ना, साढ़ू एका बिल्डिंग उल्डिंग करवाई दे हैं, बढ़िया टूटे ना। हाँ, बैठा। हाँ, अच्छा, तब ठीक बा, रही जा। हाँ, तो और बतावा हो फुफ्फा, आज यही महफिल जमाए हैं? हाँ, का करे हो बलवारी बेटवा, आपको बरिया मोही बैठे बैठे जीव मचलाई लागत है राजू। हम कहन कि चला वही बहरे खटिया बिछा के बैठा जाए, बोला बतला जाए, हाल चाल हुए सब। हाँ, बहरवा ठीक है, हाथ हो फुफ्फा, हवा बयार लागत तनी मन सहलतुक होत है। अच्छा, छेदी काका ना देखात है, कहाँ है? अरे बनवारी भैया, छेदी काका गा है बजारे। अरे फुफ्फा, आज पनीर वनीर खवासा रहे तो वह सामान वामान लावे गा है बजरिया। अच्छा, अच्छा, पनीर लावे गा है। हाँ, बनवारी बेटवा, इतना दिन बाद तो नंदोई आए हैं। हम कहन बढ़िया बढ़िया आइटम इनका बनाए खवाई, एनहू क तबीयत खुश होइ जाए। तो वह आज मटर पनीर और पूरी सब्जी है बनावे के प्लान बनाए है। अरे काकी, तो बढ़िया बात ही बा, फुफ्फा का बढ़िया बढ़िया आइटम बनाए खवावा। जाने हो फुफ्फा, हमारे काकी बहुत बढ़िया बढ़िया खाना बनावा थी। अरे इनके हाथ में जादू बा जादू। पनीर की सब्जी ऐसे बनाए दई है ना, अंगुरी चटबा तू। हाँ, हाँ, हम तो सुने हई हो बहुत बड़ाई बूढ़ा के, देखा, आज खाए के बाद ही पता चले। अच्छा काकी, अब हमहू आई गा है, तनी हमारा हिस्सा बनाए लिही जानियो। हाँ, दो चार पूरी पनीर हमहू खाई ले यही। अरे भैया, अब का बताई, पता नहीं कितना पनीर वनीर लेके आवे हुए। अब पहिले बताए होते तो तोहरा हिस्सा तनी मंगाई ली, थोड़ी बढ़ाई पनीरिया तू खाई लेते बेटवा। अरे तो सढ़वाइन, हम का बा, फोन कई देना साढ़ू लगा, कही दे तनी अब ले है पनीरिया। हाँ, बनवारी बेटवा आइ गा है ना, खा ले हैं दो चार पूरी। हाँ, सही कहा हो फुफ्फा। अरे सुखवा, तनी फोन लगावे छेदी काका के लगा। हाँ, फोन लगा के कह दे कि 2-4 किलो ले है पनीर। अरे जब भैया देखी पता ना लौटा है कि ये वहीं बजरिया में है। अरे लौटा वहीं है, रही है, वहीं है, कह दे फिर से लौट गई है और काला है पनीरिया। सारे हम आई, तू रहबा, काकी खाई है, फुफ्फा खाई है, छेदी काका तो खाई है, 2-4 किलो पनीर तो चाहबे करी। हाँ, फोन करके कह दे कि काकी कहती है, 2 किलो पनीर ले आई है कम से कम। हाँ, नहीं तो बुढ़वा सार बहुत कंजूसा मनई बा, एक दो पौवा लेके आए वह। हेलो, हाँ छेदी काका। हेलो, हाँ सुखा, का बा बे? हाँ, कहाँ है काका? अरे हम तो ये बाजारिये में हई, का भवा? अरे वो काकी कहती है ना, पनीरिया थोड़ी बढ़ा के ले आया 2-4 किलो। का 2-4 किलो? ये सारे एक पौवा में पनीर में काम होइ जाए, सारे केतना खाए लइहैं हमार जीजा। अरे वो ना हो काका, ये बनवारी वो आइ गा है, एनहू कहत है, एहू हमहू खाब। हमहू तो रहब राजू, तुहू खाबा, काकी खइहैं। तो वह काकी कहती हैं कि पनीरिया कह दिया छेदी काका से, जौन है 2 किलो लाई हैं कम से कम। या सारे इतना महंगा पनीर बा, सारे हुआ हमरे घर भंडारा सारे करवावत हाथ बना। सारे तहूँ वहाँ का बनवारी एक बाती में आई गए रे, वही एक जबान बोलत है तोरी कैसी तैसी। अरे काका, हम का करी अब, यही फुप्पा वहाँ बनवारी बसार पाल झाइ ले बा, का बताई। या सारे सुखवा का बताई सार, बनवरिया त लागत बा हमार भट्ठा बैठाई दे। हाँ तो काका जल्दी लइके आवा जाने कुल आइटम। संझा हुए वाली बा, जल्दी बनावे काकी। चूल्हा बनावे के रहे, काकी का बहुत टाइम लागे। रहि जा सारे, लइके आवत हई। हाँ बनवारी भैया, काम बरी गा हो, लइके आवत है अब्बे काका। हाँ, अच्छा तब बढ़िया बा बे। हाँ तो भैया पूरी पनीर दाबी के खाब खूब। बहुत दिन होइगा भैया, नेवता उतम पूरी उरी ना खाए के मिली रही। अब आज भैया मौका भेटान बा, छोड़ब ना हाथे से। हाँ, लिया हो बूढ़ा, लिया सामानवा। लिया, लिया, बनावा जल्दी। अरे बड़ा जल्दी आइ गया गुराव के दादा। अरे उ बर्फुक लौंडवा आवत रहा गाड़ी तो वही पर हम ले चल भैया, तो वही बैठा के ला, जल्दी होई गवा। अच्छा, आज तो छेदी काका पनीरे लाया है, जितना कह रहा आज सुखवा, 4 किलो। ए भैया, 4 किलो नहीं, 4 कुंटल ले आओ अब्बे। इतना महंगी पनीर, 4 किलो बतावत है। 1 किलो लेके आए है। ए यार छेदी काका, माने परे कुछ ना कुछ कंजूसी तो जरूर कइ दिया बा। अरे अब हमारे घरे बाबा जी के भंडारा ना हुआ तो बाकी भर पेट खाबा। 1 किलो पनीर बहुत भी है, हमारे 10 मनई आराम से खाए सकत है। ए तो 10 मनई खाए सकत है तो पाँच मनई के बराबर तो तू अकेले रेल देबा। अच्छा लावा गुराव दादा, लावा जल्दी बनाई खाना, हम लाई जाई। हाँ, लिया, लिया बूढ़ा, बनावा जल्दी। अब बनवारी बेटा, तोहरे घरे कुछ काम धाम नाई ना हो, आइ के बैठा हा। ओ, हमें जान तोहर मेहररुआ तू हेरत रही हो। ए बुढ़ाऊ, हमें ज्यादा उ ना बतावा जाने। हम चुलबुला के माई से बताए का है कि छेदी काका घरे जात है। तोहरे पलझाए से हम ना पलझाए वाला है जाने। अब आएगा है, अब आज है पनीर पूरी खाइन के जाब। ए सारे तोहे तो हइये है मसाहा। और बस चले तो सारे हमार घर दुआर कुल बेचुआ के सारे खाई जा। अरे का भा हो साढ़ू, का भा अकेले फुसफुसाता है खड़ा होई के? कुछो ना हो जीजी, कुछ ना कहत है, बस वैसे सोचत रहन। अरे छेदी काका, देखा हो पनीरिया के सब्जिया बनी कि नाय, पुड़िया उड़िया छानिन कि नाय काकी? 1-1.5 घंटा तो होइगा। अरे काकी, ए काकी, बना कि नाय तोहार आइटम आवा? हाँ, हाँ, रहि जा भैया, रहि जा, बन्ना चान बलाई गए ना भाई। सारे तोरी कहा हा कैसी तैसी, सारे तहिका रहाई से नाई ना। अरे ये सब लबान है, जैसे आए सारे फाटी पर बा मन कहत बा। हाँ ना, एक बारे सारे हा, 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 एक नंबर के तो। अरे जा हो साढ़ू, देखा तनी बनाए हुए सड़वा लइके अब ते हो खाया जात, कब से हमें सबके पेटन चूहा कूदता है। जा हो छेदी काका, जल्दी से परसुआ के लइके आवते तो ही। भूख के मारा जीव जात बा। अच्छा, रहि जा, रहि जा, बैठा 2 मिनट, लइके आइ गएन हमहिन। हाँ काका, जा जल्दी लइके आवा। ए, सारे तोहरा सबका मटर पनीर हम नीक के खवाई थी। ए, हमारा नाव छेदी बा, सारे छेदी। तोहरे सबके सारे व्यवस्था हम पहिले न कइ के रखे है। एह के मारा सारे आधा किलो मिर्चा पाउडर लइके आए है। अब वही मिलाई दी, अब सारे खाबा बा भाई सारे 4 दिन तक। ए, जा हो छेदी काका, का सोचत विचारत हा, जा जल्दी परस के लइके आवा राजू। हाँ बनवारी बेटा, रहि जा, रुका रहा 2 मिनट और सबर कर, लइके आइ गएन हम। अरे फुफ्फा, जाला। ए, जवन मजा बाटई पनीरिया में फुफ्फा। अरे जवन मजा पूरी पनीरिया में बा। अरे ऊ यही पूरी दुनिया में ना बा। हाँ, हाँ, बेटा सही कहा, हमहू पनीर और पूरी बहुत पसंद बा, तो रियल के खाब हमहू। अरे हो देखा, छेदी काका तो खाना वाना परस के ले आए हो। लाओ काका, लाओ, लाओ जल्दी। हाँ, लिया, लिया, खा जा भैया, लिया, खा। खा जा, खा जा, गरम गरम खाए, मजा आवत है। अब शर्मान ना जाए तोहरे सब, हाँ, कुछ कमती परे बतावत जाया। पूरी सब्जी भाई पूरा हरे बना के रखी बा। ना खाए खोए भर पेट खा जा। अरे छेदी काका, तू अपन हिस्सा परसि लाए होते हो, ऐसा बैठ के खाता। अरे ना हो बनवारी बेटवा, तोहरे सब खा जा राजू, हम बाद में खाई लियब। हाँ, पहले नात रिश्तेदार आए, हमार जीजा हुए, इनके सबका पेट भर के खवाई दिए, ओकरे बाद तो हम खाबे करब। अच्छा तो ठीक बा। ए फूफा दबा खाओ, सारे बुढ़ाओ चाहे बचे पावे चाहे ना बचे पावे। हाँ, बनवारी बेटवा खाओ, खा, हाँ, दबा खा। अरे वाह काकी, बहुत मस्त मटर पनीर पूरी बनाई है। आज तो मजा आ जाए रियल में। आज तो 30-40 पूरी दबाए खाबे करब। अरे शुरू करा, आ जाओ भैया, खाए शुरू करा, नहीं तो सेरा जाए तो सब मजा किरकिरा हो जाए। अरे खात हई छेदी काका, तू काहे इतना उतलिया रहा हो? हाँ, खा शुरू करा। अरे मोरे माई हो। अरे वाह भाई, मटर पनीर के सब्जी या कि मिर्चा नीचे में झोंका बा। अरे मोरे माई हो। अरे बाबा हो, दादा तो, अरे दादा, हाँ, गटैया वटैया मरी जाए भगवान। अरे मोरी मैया हो, मरी गए ना बताओ। इतनी छाना मिर्चा यहाँ में झोंका बा। अरे का बा हो, कुछ और चाही पनीर वनीर और चाही सब्जिया, पुड़िया ले आई? ए, धत सारे बुढ़वा, का रे सारे, यहाँ मिर्चा मिलाई लेके आए, का रे सब्जिया बा? अरे मोरे भाई, अरे साढ़ू पानी लावा हो, पानी, अरे राम हो, मरी जाब रहे तो। अरे मोरे भैया, अरे छेदी काका पानी लावा हो, पियावा, अरे राम हो, गटैया वटैया मरी जाती बा। ना सारे पानी वानी ना, नलका हमार गबा बिगाड़ी। प्लम्बर का बलाए है, बस 2-4 घंटा में अइहैं। ए सारे बुढ़वा, 2-4 घंटा तो मरी जाब रे हमरे सब।